अगाही मारे है कि जल्दी जल्दी बर्तनवा माज ली, तब दुनू माई लोग आवे, नाहीं तब नला छकाई लीहैं। हाँ, बर्तनवा नाहीं माजे दियत है, बहुत झगड़ालू है भैया बाबू लोग। राम जाने, अब देखा, सूत उठ के खाली कपड़ा धोवे भिड़ा जइहैं, आ पानी भरा पर अंटे संटे काम करा लीन इनका सब। इही नाते सबेरे जाके कहा ला, सबेर का है गे दादा, वैसे इतना जून है, ठंडी में उठे के मन नहीं कहत। आज भगवान दहिजर के पूते सबेरे निकल गए, राम जाने बुढ़िया अब आज हमार करकराबो करी हमसे। करी के करब सौक सिंगार, राजा जी मुँह फेर लेले बानी। करी के करब सौक सिंगार, सैया जी मुँह मोड़ लेले बानी। भैया बाबू लोग, हमार झिनकू क बप्पा जतने हमसे गुस्साली ना, वतने हम धइ के लिपस्टिक पोतीला, हेयर स्टाइल करीला, चूड़ी उड़ी, बिंदी उंदी, कजरवा, काजर मरकहवा, राम जाने वतने जरालीन, वतने जरालीन। और जब जराती ना तो हमें और मजा आवत है जरावे में। एक बात है भैया लोग, बहिनी लोग, जवन चीज हमरे झिनकू क बप्पा के नाई पसंद है ना, वह काम हम करीला जब वो गुस्सा है। और जाने भगवान और आग बबूला है कि एकदम जर के राख हो जाती। का कही हमरा करेजा डाल डाल के, दिलवा लई गईला राजा बोतल में भर के, दिलवा लई गईला राजा बोतल में भर के। गजब के कमर कमानी बा, 16 के चढ़ल जवानी बा, एह मोरे राजा सब खतरा के निशानी बा, एह मोरे राजा सब खतरा के निशानी बा। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में महुआ चुआ था, बीने खरते आजा राजाऊ। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में महुआ चुआ था, बीने खरते आजा बालमू। अखिया से नींद चैन दिल को चुराता है, हाय सुनना। अखिया से नींद चैन दिल को चुराता है, हाय बुढ़िया का बेटवा सपनवा में आता है, ये बुढ़ंची का बेटा सपनवा में आता है। कहे के नाई चाही भैया बाबू लोग, हमरे झिनकू के बप्पा गुस्सात हिन त हमरा गुस्सा लागला है। यह खनवा पिनवा पूछी त बोलती नाई दहिजर के पूत, हमारे और इज्जत को चाह जात है। हमरा गुस्सा लागत है, बना बना के बूढ़ी बूढ़ा खिया दी थे, खा ली थे, अब पसर जाइत है। एक बार पूछ लियो, खाइन खाइन ना तुही अपने माई से मांग के चाहे का खाए, चाहे अपना काढ़े खाए। भैया बाबू लोग, इतना हम गरजी नाई है, हाँ, कि चली हम तेल लगाई, ठीक है, जकरा 70 गरज कही भूख लागी तिया खवाई। जिंदगिया भर त हमार बीते गए ये करत करत। एक बात बताई बहिनी लोग, सच्चाई हुआ, मर्दन के कब्बो कब्बो सर पे नाई बैठावे के चाही, नाई त मर्द बौराए जालिन, ठीक है। और गलती से आप लोग मर्दन के ना सर पे ना बैठाऊ, ना ज्यादा प्यार दिहु। हाँ, नाई त ओकर नतीजा जैसे हम भुगतत ही ना, वैसे तोहरा सब भुगतबू। का हमारे जीजी पूरा नाला छका के बैठी है, हटा बहरियन जा, मैं कपड़ा धो लेवे दिया। नहीं, नहीं, पहले हमें बाल्टिया भर लेवे दे, ठीक है, पनिया, हाँ। हे लोला लाल का नानी लोग, ठीक है, हाँ, सबसे पहले हम आ हई, तो माथ धो के लेके तबे जाब, ठीक है, नंबर लगाई लो, हाँ, हमारे बाद, तब तोहरे सब धोऊ, नहाऊ, फीचू, जौन मन कहे तवन करू, ठीक है, हाँ, हमें माज के लेके जाए, जब खाना पीना बनावे का है, ठीक है। हे जीजी, हमसे नौटंकी करो, ठीक है? हाँ, मने धुपवा निकल जाए तब हम कपड़वा धोएबे दादा। का लोला लाल का नानी लोग बौरा के नाई गए, मने सूत उठ के कपड़वा एक लौकात बाटे और काम धंधा नाई है, हाँ? मने हो देखा दादा, अकेला सैतन बहारन है, अब कहन बर्तन माजिया नाई, ठंग मारे जाए पसर गई है। अब बर्तन माजे आहे तो वहीं कपड़ा धोवे, कपड़ा धोवे, हैं? हे जीजी, हम बर्तन वर्तन ठंडी में नाई माजब, ठीक है? हाथ पुटपुटाला, ठीक है? पानी में हाथ भियवे नाई जाब। ये लोला लाल का नानी, एक टप कपड़वा खींचबू, ये से नाई हथवा भीजी पनिया में आ, तब नाई तोहरे जुड़िया धरी, हाँ? यही जवानी में हाथ पुटपुटाता तोहार माई हमार। जन घोघटारे हई, बाल्टी देखा कपड़ा धई के अलावा इतना जांगन नाई बाटा कि लटका के लेके चला आई। हम चाहे जैसे लाई जीजी, तोहार का जाता, ठीक है? भोरे भोरे ना लड़ाई करे मूड में ना रहा करो, ठीक है? थोड़ा कायदे कानून से रह लेवा करो। हाँ, या घर के पतोह तो पतोह खानी रहा करो, ठीक है? और जेठान हो ना तो जेठानी खानी रहो। हाँ, हटो जीजी, हटो जल्दी, हमें धोए किनारे धोवे दे दादा, हैं? नहीं तो ए, ज्यादा अड़बी तड़बी मारू ना तो बइहे कुकरवा या भदलिया करहिया फेंक मारा बतवा रही जी, थुथुना रंग उठी। हाँ, बहुत ज्यादा बलबलाई गए, धो कहीं धो जहाँ खड़ी है वही चौकिया पर, ठीक है? सबेरे सबेरे मार के एकदम पूरा नल छकाए लेती है, नहीं लागत है नला है, हाँ, पूरा नल छेका लिहे सबेरे सबेरे। कहत है जुल्फहिया ना गोरहरको, ज्यादा बौराऊ ना, ठीक है? ई बर्तनवा का हमही नाई पियले है, तोहरो सब ही पियले है, ठीक है? हाँ, अब माजे के दाई नाई रहबू, मजतो है, अब माई लोग हमसे लड़ते हैं, हैं? चली जा चुपचाप मार के टब धर दे, जब तक बर्तन धोए के हम चली नाई जाब, तब तक नल पे देखाए न परू ना, त आज ही अब आज उलाट पलाट कुश्ती होई, बताए देत है। हे बड़की जिज्जी, ज्यादा धमकी ना दो, ठीक है? धमकी से तोहरे हम डरे वाली नाई है, ठीक है? हाँ, ठीक है, खरीदे नाई हो हमरा सबका जिज्जी, हाँ, ठीक है, हाँ। हटा ललका जिज्जी, ललका जिज्जी हटा, हमें पानी भरे दे दादा, बड़की जी बर्तन मार करा पानी भर के लेके जाई, हैं? मने इनके सबके मारे दादा पानी पिए के बदा नाई हुआ तो सब यार कि मेवा मिठाई खा के पानी पी ली, हैं? नला पार है गया है दादा, छुआ तन के भीड़ लगा ली है, कपड़ा लत्ता बर्तन कुर्तन, हैं? छुतिहर मताए रहे नला दुआरवा घर एकदम से। अरे घुघटारी, कुछ ज्यादा तो नहीं बोलत है, हाँ? ज्यादा तो नहीं बोलत है, हाँ? बस तुहारे घुघटारा पूरा हम निकाल लिया अब। साफ सुथरा बात सुन ले, दोनों मिली जबिन, जो, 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 नल से तो हटब नहीं चाहे यमराज आ जइहें, ठीक है? हाँ, बिना बर्तन माज के लेके जाए, ना माजे परे, ना धोवे परे, मजहू, मजहू भी धुन डाले है माई लोग। अब्बा में बुढ़ऊ चाहे मंगिया हम तोहर सबके खून दे पिए का, हाँ? चल यहाँ से।